हाँ भैया। भैया, ए भैया, केउ है? कहाँ यार? अरे भैया, कुछ दइ देते। यार भिखारी, यहाँ का एकदम तू? अरे यार भैया, भिखारी है, तबे तो आए ही। यार देखा था घर सुनसान पड़ा, मेहरारू हमार नैहरे गया 10 दिन से। भैया, हम रोटी मांगत है, तोहरे मेहरारू चुम्मा नाय मांगत। कहो अजय भाई। हाँ भैया। गुरुजी तोका गदहा समझत हैं और पीटबो करत हैं यार। कोचिंगे छोड़ के भाग न जाते इनका यार। यार एकदम पगले है का तू? हम ए बिना नहीं रुका ही कोचिंग में कि गुरुजी हमका का समझत हैं। हम ए बिना रुका ही, गुरुजी के एक ही लड़की है, जब उ पढ़ाई लिखाई नहीं करत, तो गुरुजी कहत हैं तोहार शादी गदहा से कइ देबे। यही उम्मीद से यार रुका ही। और कबड्डी अड्डा, तोहार बाप बुड्ढा, तोहार बाप बुड्ढा, तोहार बाप बुड्ढा। बट, बट। अरे, ये तो सरासर बेईमानी है हो। हाँ यार, बेईमानी नहीं से होबे करता है, ऐसे बेईमानी नहीं हुआ। ये सब जीते की स्टाइल या प्रतापगढ़िया ही ना, प्रतापगढ़िया ही। विशाल। ठीक है भाई। का करता है हियाँ? बस कुछ नहीं यार, कुछ बतावत नहीं है आजकल तू यार हमका। यार, एक बात विचार हमरे दिमाग में बहुत दिन से चलता है। का हुआ यार भाई? जैसे यार, हमरे सबके बीच में का है, लड़का लड़का झगड़ा करत हैं। हाँ, हाँ। एक दूसरे के बहुत गरियावत हैं। वो तो है ही, हमहू तो बहुत गरियाए ही, याद है ना? अरे, वो बात अलग है, लेकिन अच्छा, अच्छा। एक चीज हमरे ई ना समझ में आवत। हाँ। जब लड़की लड़की झगड़ा होत है, हाँ, हाँ। एक दूसरे के आशिक नाम उजागर कर देते हैं। सारे का कोई सब उल्टा सीधा बतावत है। तो भैया, साहब। 420, हाँ, हाँ। 302, हाँ, हाँ। उसके बाद भैया 376। हाँ, हाँ। बहुत, बहुत सारा जुर्म कर चुका है तू। हाँ। रुकबे यार, कहाँ चापे हवे, सजा सुने देबे तब तो चढ़ा देबे, कैसे ना चढ़ा देबे यहाँ। देखिए भैया लोग, आप यहाँ पे असभ्य भाषा का प्रयोग मत कीजिए। अब जात ही साहब, मजा ले ली, नहीं जानता अब मिलम न कबो। तो अभी आप एक केस और बढ़ाएं, मजा भी लेना चाहते हैं? नहीं साहब, बढ़ावा नहीं, अब जानते हो, इसनो दे देबे फांसी ओसी तू सब। तो आप एक काम ये कीजिए, हाँ, हाँ। तो आपकी कोई आखिरी इच्छा हो तो बता दीजिए, तो आपकी आत्मा की शांति के लिए उसको किया जाना चाहिए पहले ना। काम करा साहब, ला तू ही चढ़ जा फांसी यार। का बा भैया, का हड्डी टूट गया का गोड़वा के? नहीं, नहीं, आवत रहे, हुआँ झाखर रहन है, हमरे गोड़वा में कांटा गड़िया। ई जुतवा का करे, हथवा में टांगे? अरे, नवा जूता रहन, हमार जूता बच गया, कांटा ना पड़ा हमरे जूता में। कहाँ जाता बे? हम नहा जाते ही। अरे करिया सारे, अगले महीनों में तो नहाए रहू। अरे हम साफ सफाई बहुत करते हैं ना। का हो दीपक भाई? हाँ। अरे यार, 14 फरवरी आवत है यार, और हमरे पास एको मालो नहीं है यार। तो? तोरे पास पता चली बहुत है यार। तो तोका दे दी का यार? नहीं यार भैया, द्या हुआ ना यार, एक काम करा, गठबंधन कर लेते हमसे। हाँ। एक आध ठी हमरो सीट बुक होइए। हाँ। और मतलब हमहू मुख्यमंत्री दावेदार होइ जाबे। बस ये जब तू ना रहबे तो सब तो हम ही संभाल लेबे। पुष्पा, पुष्पराज, झुकेगा नहीं साला। शूटिंग हो गया का बे हियाँ? झुकेगा नहीं साला। का डायलॉग मारता है, पुष्पा राज झुकेगा नहीं। झुकेगा नहीं साला। भाई, हम 100 रुपया में झुकाई थे। यस। भाई साहब, आपका पैसा गिरा है क्या? देखिए ससुर। अरे यार, ये तो देखा था, झुक गए। 100 रुपया की बात नहीं बा, झुकेगा नहीं साला। कहो जे भाई। हाँ। एक बात पूछा था, सही सही बता, झूठ ना बोले तू। अरे हरिश्चंद्र ही पूछबे कुछ भी। अच्छा यार, तोरे पापो रहने हरिश्चंद्र, तू हुआ हमका लागत है। हाँ, बहुत सत्यवादी ये बतावा, हाँ। कै बार बरसवा करत है तू? यार, हम तो दुई दाएं करी थे। का गू खाए रहते यार, सफात ना, हम आते कै बारी सफा जाता है।